कोहे, कोहे, कोहे। ना रुआओ हमार बच्चा, ना रुआओ। हाँ, हाँ, ना रुआओ बच्चा लोग, ना रुआओ। अब गलती तो होइ गा बुढ़िया से। अरे अम्मा, हम तो जानन सिर्फ बड़की जिज्जिया से गलती होइ गा, तहूँ से होइ गा अम्मा। अरे कहिया हवैया है, बताओ। लियो, ई उमरिया में अभी देखो काव काव देखे के परी। अरे भतारकाटो, हम अपने के बात नाहीं करी था, हम ई मटकी भैंसिया के बात करी था, गदहिया का, जौन बूढ़ होइ गई लेकिन बुद्धि नाहीं आवा, ओकर बात करी था कि बुढ़िया से गलती होइ गए। अरे यही कौन जरूरी रहा ई उमरिया में लड़िका पैदा करे का, हाँ? ई लड़िका पैदा करे का उमर रही गे? अत्ता लड़के होइ गए, और तो और बिटिया दमाद वाली होइ गई, पतोह आनत पठवत ही हो दिया। लड़िका पैदा करत ही, लड़िका पाई गई ना बुड्ढी बिटिया, अब अघाई गई, अघाई गई, हम नाहीं पैदा करे नाव ली है। कि लियाबू, लियाबू हम मटका? अरे अम्मा, काहे रे, काहे ऊपर से ओकरे ऊपर मुसीबत पड़ा है, तहूँ वही में ओका डांटे डारत है, चुपाई मारे रहा। जुरु पूता उछिंद गाड़ू तोहर खटिया जाए, तोहरे ही नाते, तोहरे ही नाते, तोहरे चलत ही दुइ ठो बिटिया में आई गई अगवा, वो ई उमरिया पे दहिजू गाड़ू। तोहरे शरम नाई लाग, द्वेदा कुल शरम लिहाज है, कुल पी पाई गए हवा। यस नाई सोचो कि पतुआ बाटी घर में, बेटवे बाटी कुल जवान जवान, काव कुल सोचिए देखो, हमार बाप महतारी भाई लड़िका पैदा करत हिन कचर कचर। अरे दादी अम्मा छोड़िए, जाने दीजिए। का छोड़ी बहिनी, का छोड़े लायक बचाए ने रे दोनों मिला। सोचो, सोचो, सोचे लायक है मेरे दोनों मिला कई दिन। 9 महीना बीत गए, लेकिन हमें एक्को दिन नाई खबर चला कि या ई पियत सही मटकी बताओ। वैसे वहाँ भाई एक ढीढ़ा लिए ही। हमें लाग भाई खाए पी के मोटान ही, बलबलान ही। हमें का लाग कि दुइ ठो लड़िका है वही में। हम इस जन्मे जनते ना तो हम पैदा ना करे दिए होतन। अरे जाने दीजिए दादी, अब पैदा हो गया तो फेंक थोड़ी ना देंगी। अब तो पालना पोसना पड़ेगा, बड़ा करना पड़ेगा, शादी ब्याह करना पड़ेगा, ऐसा थोड़ी ना होता है। कि तो मुझको ही रोज रोज बोल रही थी, दुल्हन पैदा कर लो, पैदा कर लो, कब पैदा करोगी? और कि तो रहाइस नहीं हुआ, खुद ही पैदा कर ली। जाओ मम्मी जी, ये उम्मीद तो नहीं थी आपसे। अरे दुल्हन, जब तू नाई पैदा करत रही तो बड़की जीजी पैदा कइ लीन तो का भाई? हाँ, हमार बड़की जीजी, तू बिल्कुल टेंशन ना लियो, ना पाल पाई तो बतायु, बतायु। हाँ, सलोनिया का बप्पा कहत रही ना कि एक ठो और पैदा कर लियो, लेकिन हम पैदा नाई करी थे, तो नाई हुआ एक ठो हम ही रख लिया, एक ठो सलोनिया रही, एक ठो हम दे दी, हम पाल के पोस के बड़ा कर दिया। न बिटिया बहाई थोड़ी ना है, बिटिया जहाँ रहिए तहाँ कमाए खाइए, ऐसन कौनो बात ना है। लड़का लड़किन कौनो भेदभाव नाई करे के चाही, जे करे ते वही करे। ए, हे भतारकाटो, हम भेदभाव नाई करी थे, ठीक है? हमें कौनो फर्क ना है, चाहे बिटिया भाई हो, चाहे बेटवा भाई हो, जाने हो। हम इहे कही थे कि उम्र समय लिहाज के तनी शरमाए के चाही। गाँव गली मोहल्ला टोला वाले सब का कहिए, थूकिए, थूकिए कि देखो बिटिया दमाद वाले हैं, पतुआ बेटवा वाले हैं नी, और ई उमरिया में लड़िका पैदा करत ही। उहे बतिया के हम डांटी थे रे दोनों मिलन का, ना कि हम बिटिया बेटवा का भेदभाव करी थे। जानियो भतारकाटो ललका, जानियो, काहे नहीं तो पैदा कई आती, अभी चीन के तोहार सलोनिया है, तू तो पैदा कर सकती हो, लेकिन नाई करत हो। लेकिन यही एक मोटकी का समझाओ, समझाओ, कैसे आखिर, कैसे आखिर पैदा होई गए दुइ ठो लड़के, कैसे पैदा होई गए बिना तोरे सबके जाने बूझे? अम्मा सही में हमें नाई कौनो खबर रहा, हमें पता ही नाई चला कब पैदा होई गई। नु तो आज पिराए लाग तब जानी पाए, नी तो लड़का के पीर हुए। सही में अम्मा हमें नाई कौनो खबर रहा, हम तो जानी पेटवा में रियंगत बाटे, कुछ पानी वानी पीत बाटे या खाना वाना खाई थे तो वह गैस बनाए गुड़गुड़ात है, हमें नाई मालूम रहा कि लड़का रियंगत है। ऐसा ऐसा पूरा 9 महीना बीत गया अम्मा, हमें नाई पता चला, नाई पता चला, सच में कही थे तोहार कसम। अरे बाप रे बाप, मार डारी हमें, मार डारी मोटकी भतारकाटी, हमार कसम खाता ही मार डारी, मार डारी रे दादा, ई नाई जेवे दे, तनी भर उमरियो बचा थोड़ था, उहो लाई बीती, लाई बीती, हमार कसम खाती, हमार कसम खाती, भतारकाटी काटी जनते नाई हन। काहे झुठवा बोलत है रिया, काहे, काहे हमें मारे के लपटियाए गए, नाई जे देबे, नाई जेबे देबे रे भैंसिया। देख ले बनवैया तोरे मेहरारू का, देख ले, एकर इतना जबान छुटा है, हमार कसम खाती, हमार कसम खाती, हम कहाँ चली जाई दादा, बहबिलाई जाई, आजे मारी लपटियाई गई हमें, हमार वैसे धकर धकर परान हुआ था, अब निकरे परानवा की तब निकरे, आई और हमार कसम दीदा खाए का और हमार परानवा आजे निकारे चाहती तो दई दे दादा। अरे अम्मा, तुहर परान नाई निकाले चाहती, सही में हाँ, ओका नाई मालूम रहा, और ओका मालूम रहा था तो हमें जरूर बतौती, लेकिन ओका मालूमे नाई चला, कहाँ कैसे नाई मालूम चला, तो हमार कौनो गलत नाई कहा थी। अच्छा, अच्छा, ठीक है, हमका समझाई दी था कि तुहर कसम ना खाए। वही दादा, तोरन का बीचन तो बोला ही लायक नाई है, चाहे लड़का पैदा करा, चाहे मानुष पैदा कराओ। हाँ, ना तोरे पहुँचाई देबो ना, हमें घाटे पे, घाटे पे पहुँचाई देबो तोरे हमार कसम खाए खाए। दुनियादारी छोड़ी, हाँ, हम जाए तो चैन से दुई रोटी खाए के, आ जाए तो सूते दादा। वैसा रतिया भर ये कुल चक्कर में हम सोए नाई पाए, लड़का लुड़की पैदा करवावे के चक्कर में। रतिया भर हमरे निदिया नाई आए दादा। जाए तो बाटा, चंपा बसंतिया के हाथे खाना पानी भेजवाई देबे। ए ललकी देख नहीं तो रहू खाई लियो, बनवरियो के दे दिया, मोटकी भैंसियों के खवाई दियो, ठीक बाटे? ए दुल्हन, दुल्हन हो। क्या है दादी? चलो हमें लेके चलो दादा यहाँ से। चलो हमार उबत बाटे जियावा। चलो तू बीपी का दवाई खाई और नींद भर चैन लेके सूती। हाँ नहीं खाई। चलो ठीक है चलिए। हमसे इतना बड़ा गलती हुई जाए हम नहीं जानत रहन। या ललकी देख नहीं है। भौजी, उदास ना हो, उदास ना हो, होई गे तो होई गे, कौनो गलती नाई हुआ जानियो। चलो, कौनो बहाई थोड़ी ही लड़का लड़की, चलो, कौनो बात ना है, कम से कम दुई औलाद तोहरे और होई गे, आगे पीछे के और होई गे, जाए दियो, हाँ बड़की जीजी, जाए दियो, गलती क्षमा, भगवान माफ करिए, जाए दियो। भाई हम सोच में लगी हन बड़की जीजी कि तोहे ऐसा नाई जान पाई कि हमरे पेटवा में दुई ठो लड़का है, एक ठो है तो चलो एक ठो, दुई दुई ठो लड़का तू पता नाई पाई 9 महीना बीती का। अरे दखिनाही, पता हुआ तो ऐसन हुआ नाई हुआ रे बहिनी, नाई हुआ। ऐसे मनई ये चार ठो में थुक के नाई चला जाते। देखो, अब तो और बाहरी मनई दूर की बात बात, अपने घरे में बूढ़े के हमरे ऊपर अंगार हुआ थी। देखती हो, और सही बात है, उनके गलती नाई बाय, गलती तो हमार बाटे ना। पतुआ के रहत अच्छे तो हम लइका पैदा करीत है, हैं? तो कहाँ समाई, तू ही बताओ। पतोहिया हंस के गई हमरे ऊपर। बुढ़िया तो जौन बोली खरी खोटी सुनाई, तन सुनाइबे करे सभी गौवा मोहल्ला टोला वालन के बाकी बात है। अब देखो रे का का वही सुनावत आई, कौनो पता नाई है। ललका दखिनहा, कहाँ हम अपन मुँह छुपाई? हमार बड़की जीजी, वो दुसवा, दुसवा ओढ़ ले हमार बड़की जीजी, छुपा लिया अपन मुँह। अरे दखिनहिया, तहूँ बउरहिया ही एकदम। अरे हम कहा दहिन कि मने शरम हया लाज के कैसे मुँह छुपाई, शर्मात बाटिन गौवा मोहल्ला टोला वाले तो धुस्सा दिया था। चुप रहो, चुपाई मार के खाई रहो, बहुत बोले ले पिटी पिटी। ए ललकी दखिनाही, ले रिया फल फ्रूट कुल ले आए हैं, काट के छील के अनरवा नरवा दई दे, सेउवा उवा काट के दई दे, मोटकी खाए लिए। ओकरे बाद में नस्टर वजन दूध ले आई थे, वो घोर के लड़कियन के दोनों पियाई दे। भूखान हइन कुल, क्या क्या करे हैं तब से पूरा हॉस्पिटलवा गूंजत बाटे, तो पियाई दे, भूखान हइन दोनों मिलिन, ठीक है? ठीक है हमारे जाने। अरे भौजी, अकेला अकेला मजगुल्ला मारे लियो, बतायो नाई कि हमरा लड़का हुए वाला है। अरे दीदी, ये कोनो छुपाए वाली बात थोड़ी ना हुआ है। अरे मनैया 9 महीना तक छुपाई है, लेकिन एक दिन जब कोहड़ा फुटाला ना तो दुनिया देखाला। तो आज ही भाई ना दुई ठे बिटिया वे, तो आज हमरे जाने नहीं वाला छुपाई है भौजी, छुपाई के का करिए? आखिर पता चला नहीं, कहा नहीं बाटे, पानी में हगल नहीं छुपत है। तो ये जानो, जब के पेट से रहल ना तो कितना के छुपाई ले, जब पैदा होला ना तो मनइन के खबर हुआ था, तो हमरा के खबर होई है। कौन है दियर? जानो भाई बहुत शौकियर है, बहुत शौकियर। अरे चाहे बिटिया हुए चाहे बेटावा हुए, बराबर नियत तो हमन के बनत है भाई। हमें का करी के बिटिया होई गई, छुपाई के करीन, बिटिया होई गई तो का बा, बिटिया होई गई, नेगवा तो हमन के बराबर है मिले के चाही, नहीं अरे बहिनी? हाँ, हाँ, लई है जौन तोरन के चाही, लेकिन हॉस्पिटलवा में चुपाई मारे रहू, चार ठे मनई सुनत हई। गाय बजाए तो पैबू नाई, आ नेगवा पहिले चाही मोटका मुंगरवा। ई नाई कि हमरा दुई ठो भतीजी बाई तो लाओ गाई बजाई नाची झूमी। हो देखो काती पहिले नेगवा दे दियो, नेगवा दे दियो, सबके घर लिख दियो, घर। यही कहत ही दखिनहा तू, और मनई खुशी मनावत है, तसल्ली दियत है। हो देखो, पहुँचते हॉस्पिटल में नेगवे अन्ने दे दियो, दे दियो नेगवे। पतर काटा लोग के दो चुरका हा का मना कहत है, यही सिंगम लड़ाई के फुअर दी, इतना तेज गुस्सा लागत है। ई नाई तनी लाओ गाय बजाए दे, तनी सबके जियरा मन मनहग होई जाए, उदास बाटिन सब कि हो देखो, ई बात नाई उदास हइन कि बिटिया होई गई, ई बात उदास हइन कि यह उमरिया में बड़की जीजी के बिटिया होई गई। उमर समय के लिहाजे नाई भा बड़की जीजी ही सब उदास हइन, नाई तो खुशी तो बहुत बाटे। दुइ ठो लक्ष्मी आहिन, भाग्य से सब कुछ मिलत है। केहू तो कानी बिटियो नाई पैदा होतिन, भाग्य भाग्य से होत है। बड़की जीजी के भाग्य में इहे लिखा रहा तो इहे सही। ए दखिनहा, शुरू कराओ, हम कढ़ाई थे पिछवा पिछवा, चलाओ, गाओ, मचाओ धूम। बड़की जीजी का दुइ ठो बिटिया भाई हुई, एक ठो चुलबुलिया, एक ठो बुलबुलिया। ए भौजी लोग, गाओ, ऐसन कौनो बात ही नाई, हमरे कौनो भेदभाव नाई करी था, हमरहू तो बिटिया हुई, हमरा उनका बहुत खुशी है। गाओ तारे सब लोग, और पीछा पीछा हमरा कढ़ाई थे, नहीं रे दीदी? तब का, खुशी तो हमरे इनका बराबर बाटे, बराबर। जैसे सुनेन तैसे हम एकदम खुशी से मारे झूम पड़ेन कि चलो, हमरे घर में दुइ ठो और लक्ष्मी आइ गइन, दुइ ठो हमरे भतीजी होई के नसे बढ़िया खुशखबरी का हो सकत है। फोनो फलिया चलिया नरे तो दी है, भौजी ये नहीं है ता। धन धन भाग्य अगनवा की बजेला बजनवा नु हो। धन धन भाग्य अगनवा की बजेला बजनवा नु हो। धन धन भाग्य अगनवा की बजेला बजनवा नु हो। हो ललना जौने कोखी बेटी जनम ले वो कोखी होला पावनी हो। हो ललना जौने कोखी बेटी जनम ले वो कोखी होला पावनी हो। हो ललना जौने कोखी बेटी जनम ले वो कोखी होला पावन हो। दादा लुटावे अन धन। कोखी, बेटी जनम ले वो कोखी होला